हे भगवान, जवन समय चलत बा, एमे सुग्गो उपवास करत है, कौनो कामे धंधा ना समझ में आवत बा, कमाहिन धमाहिन है ने, कैसे जिंदगी चले प्रभु? ठीक है। भैया, राम राम। राम जय राम, जय राम। बैठा, आवा। बढ़िया बाटे। ए राजू, बड़की कुर्सी पे बैठा है। अरे, तोहार कुर्सी बहुत निक बाटे। का करी भाई, गरीब मनई कहाँ पाई। और सब बढ़िया हाल चाल बा? बढ़िया हाल चाल का बा यार। का है का, का भाई? का भाई का राजू, एको रुपया जेबी ओबी में नाई ने कहूँ यार, ऐसा ही बड़ी परेशानी भई गया। का है का भाई? यार देखत ही है, जवन महीना चलत बा, एमे सुग्गा उपवास करत हैं। ऊ तो बात ठीक बा, पैसवा काहे ना बाटे, कमात ना है का? का कमाई, कौनो कमाई धंधा ना, कौनो काम धाम बतावा राजू कुछु। पैसा हवा में उड़त बाटे, खाली कूद पकड़े वाला चाहिए। पकड़े वाला चाहिए? अरे बताइबे कुछ, पकड़हिन वाला चाहिए। बिजनेस करा, बिजनेस। कवन बिजनेस करी? बिजनेस करे ताई आजकल 2-4 लाख रुपया लागत है। हियाँ 2-4 हजार जेबी में हइये ना, न कहाँ पाई 2-4 लाख? अरे राजू, कुल होइ जात, तू मनते त हइये ना। खाली सब आवत है हमार मजा लिए। हियाँ ना जानत है, 10 रुपया जेबी में नाई न, मेहरारू के लाली चाही, लिपस्टिक चाही, क्रीम पाउडर चाही, दइन न पावत है, चली बिजनेस काज निकाव कैली। तो का करबी, हवा कैली है, कमाए घरे के बियाह कैली है। अरे का करी, बियाह न करी? का कही जाए यार भाई, करा कुछ बताओ। बताई, रुका, हम बताओ थी। अगर तू अब रोडे 5 मिनट खड़ा होइ जा, 5 मिनट में 5000 गाड़ी जात है। तो का करी, चली छोड़ ले, मार मार के डकैती करी? ए पागल है, हम तोका चोरी करे का कहत हई कि डकैती करे का? तब का करी, खड़ा हो गयो गड़िया देखी। पेट्रोल बेचा, पेट्रोल, पेट्रोल। सब पेट्रोल टंकी पे आजकल भरावत है, कानी के पेट्रोल ले रोडवा पे। पगलान है तू। अब गाड़ी जा, कहूँ जंगले में, कहूँ बीच सड़की पे। हाँ। कहूँ गाड़ी बंद हो जात है। हाँ। पेट्रोल मिलत ना। हाँ। 4 घंटा घसीट के लेके जात हैं सब जने। वहीं जहाँ गाड़ी बंद हो जात, वहीं हमरे सब लगाइब। अब 100 रुपया के पेट्रोल टंकी से लाइब, 150 रुपया लीटर बेचब। हाँ यार भैया, बहुत बढ़िया बताए यार, दिमाग सही कहा थे। यार, 5 मिनट खड़ा हो जा, 5000 गाड़ी जात ही। वह तो। दो चार 10 जने तो खत्मे रहे हरदम। और का? ये तो सब हेरत रहत भैया, पूछत रहत दिन भर, "कहाँ बा पेट्रोल टंकी भैया, कहाँ बा पेट्रोल टंकी भैया?" नहीं से अभी तक पेट्रोल एक काम बताई। हाँ। तुहू कुछ ना करते है। हमहू कुछ ना चला, हमहू तुहू दोनों जने मिल के कही जाए। हाँ, मिल के चला। चला। चला, चला, चला। चला, चला। पेट्रोल खरीद लाई। हाँ, चला। चला, चला, चला। पेट्रोल ले लो भैया, पेट्रोल। घर घर तक पहुँचाया जाएगा पेट्रोल। गली गली पेट्रोल। घर घर में पहुँचाई जाए पेट्रोल। हर गांव में पेट्रोल। ट्रैक्टर में, टाली में, बोलेरो में, ई रिक्शा में, साइकिली में, जेथम डारे खो जीपी ट्रैक्टर में भैया लैला पेट्रोल। पेट्रोल भैया पेट्रोल, हर गांव पेट्रोल, 150 रुपया लीटर पेट्रोल। 1 लीटर के साथे आधा litre free petrol. Free, free, free petrol. आवा भैया, फ्री पेट्रोल। ले जा भैया पेट्रोल, हर गांव, हर गली मोहल्ला, हर जगह पेट्रोल, हर घर तिरंगा के साथ, हर घर पेट्रोल। आओ भैया, अब मेन रोडे पहुँच गए। हाँ, अब कौनो गाड़ी जरूर आए। हाँ, यहीं पेट्रोल बिकाए। हाँ, उहे गाड़ी आवत बा। हाँ। ए भैया, पेट्रोल डराइबे हो, पेट्रोल। ए, ए भैया, ए, ए राजू, रुकते ही ना है क्या? ए बैठ रे। ए भैया, ए पेट्रोल डराइबे हो। अरे यार, अपने सबके लागत आज। ए, ठिया, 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 ठिया। क्यों यार, रुकता ही ना। अरे, पूछा तो दे। ए भैया, ए, पेट्रोल डराइबे, ए भैया। ए, रुक जा। अरे, ये कौन मिला यार, लागत बाटे। यार, थक गए। कुल बेचारा था। खाए पिए बड़े ना के। ये ना हो, 70 रुपया दिहाड़ी दे के बा। गिरा परा ना, ना दिहाड़ी मिले ना 70 रुपया। यार, लागत बा दिहाड़ियों में नहीं करे। चला एक काम सुना, उठा बताई। उठा। अरे उठी। हाँ। ओ, तार मत। चला ना। एक बिला और आ। ना, नहीं, जाए दे। हाईवे पे जवन बा, टंकी पर आथे। सब भराए ले टंकी पे। हाँ। चला गंवई में, खेते में चकरोटे बेचा जाए। सही कहा थे आप। हाँ, आवा चली। चला, चला, चल, एक को चला। तो ना है। हाँ, चला। अब ये हमारे सब पे टंकी या। हाँ, अब ये है गंवई एरिया में बिकाए। हाँ, अब हुआँ हाईवे पर राजू लियाए चला गया। हाईवे पे जाना था, पेट्रोल टंकी वैसे 72-72 ठे पराती, हुआँ एको बोहनी ना भय। अब तक हियाँ होई अपने सब 10, 20, 50 लीटर, 100 लीटर बेच ला होई। हाँ यार, खड़ा रहा, चला, बैठा, बैठ, बैठ, तू बैठा। नहीं, तो ये सब बैठा हम टंकी है, जो में सब देख के रुके। हाँ, तू खड़ा रहा। हाँ। ये तो ना बात है। आज नहीं, ये थोड़ा सबर करा। जान है कि यहाँ से यहीं रोज आया। यहीं। ए भैया, क्यों आवत नहीं ना हो? का हो? ए भैया, ए भैया, रुका, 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 रुका। पेट्रोल लेबे? ये पेट्रोल वेट्रोल मिलत है? अरे राजू, तोहका देखात का बा यार? हाँ भैया, मिलत जरूर है हियाँ। पढ़ा का लिखा बा? कै रुपया लीटर देते हैं भाई? 150, 150। पेट्रोल लेने से पहले जीरो देख ले। ओकर देखत है जीरो। हाँ, ठीक बा, यहाँ देखा ले। भैया, 150 रुपया लीटर, एकदम पक्का प्योर पेट्रोल। भैया, हम तो सुने ना है प्योर आवत है। आवत है, जवन हवाई जहाज में परत है, हमरे सब वो पेट्रोल बेची है। कै रुपये भैया, कितने का कवरेजवा दे? भैया, जान ले, 400-500 कवरेज दे। तब तो भैया, तो तुम्हार गड़िए उड़े लागे, 400-500 कवरेज दे लागे तो। अरे पेट्रोल भरउबे? हवाई जहाज वाला ना डारत है। हवाई जहाज वाला भाई, डार दे 50 ग्राम भाई। भैया, 50 ग्राम वाला लीटर लेहे ना है। हाँ भैया, तब कितने वाला लीटर तोहे लगे बा? हमरे लेगे 1 लीटर, आधा लीटर। कितना चाहिए भैया? आधा लीटर भैया। हाँ, अच्छा, ये बताओ, गाड़ी केकरे नाव बा? हमारे मैडम के नाव बा भैया। अपने मैडम का नाव बतावा। भैया, वो है, का भैया, पूजा। पूजा देवी? हाँ। पूजा देवी लिखा। लेकिन हे, जा दे, जा दे, जा दे। हे भैया, जा, जा, जा। नहीं भाई, दे दे भाई, एक पहले सुना। हाँ भैया। पूजा देवी के लियाए के आवत, तबे उनका हम देबे। तो पूजा देवी के देबे। कैसे भैया? कैसे? जैसे दई जात है भैया, जेकरे नाव गाड़ी रहा तो ही पेट्रोल दिए। तो का भैया, कैसे जा भैया? ये नहीं ना, कैसे जाब आने भैया? वो तो कहा था पेट्रोल ना, कैसे जाब आने? एक काम करा, अच्छा, दई दे। दई दे, दई दे। चला ठीक बा, लिख लिहा। हाँ, लिख। देखा, हमरे सब न कच्चा तेल बेची, न कच्चा काम करी। अच्छा। हवाई जहाज वाला तेल बेची थे और हम दई थे। ई बतावा, तोहरे में तेल डाल देई और तू गाड़ी चलावत है, हवाई जहाज वाला तेल डारा, उड़े लागे, कहूँ एक्सीडेंट कर देबे तो मेहरारू पकड़ी जाए। अरे पकड़ जाए भैया, वो तो मेहरारू के लावे के पड़े, वो तो हमहू जान दी भैया। तो हम भैया मेहरारू के साथे गलत काम ना करी। चला डाल दे, हो जाए। डाल डारा। ले डारा। लीटरवा। ला जल्दी ला, पानी हुआ, जल्दी डार। डार, भाग, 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 भाग। हे, हाथ हटाओ, ये हाथ हटाओ। थोड़ा तू हटाओ हाथ। डार भैया, डार। देख लिया भैया, आँखी ला। भैया, कम ना पात है यार, कम तो। ना है ना यार। ला। ऐसे ला। पैसो देख पड़े भैया। हाँ भैया। खुलवत भैया का 500 के नोट भैया। ला, हम कह देबे। कितना डारे भैया, मुल कमे डारे भाई। यार देखा, हमें सब नवा पेट्रोल पंप वाले हैं, एकदम ये माने करा ना भैया, हम रोज डेली डरवाई थे। रोज दे रही हम डारला, पैसा लाओ, पैसा लाओ फट से। असली है, हाँ ठीक बा, जा। अरे भैया, पैसो और देबे। अरे नई पेट्रोल टंकी यार, असल बात नई पेट्रोल टंकी है, हियाँ बेईमानी होत ना है। बेईमानी ना होत भाई, पैसो हमार वापसी न देबे। मतलब अब जब अइबे, तो पेट्रोल फ्री में भर जाए, जा, जा। चला भैया, ठीक बा तब। ए, जाए दे हो, जाए दे। यार, अब तो ना यार, बहनी कट्टा हो यार, एक दिन बहनी करा के चला जाए। हाँ, केहू ना करता था पेट्रोल टंकी खोले। केहू करिए जर जात, बर जात, पेट्रोल खत्म हो जात। कहत रहे, खूब बिकाए, खूब बिकाए, 50 जने हैं। अरे, 100 जने यही है, बस पता तो लग जाए भाई, ना पता ना, बचला लड्डू पिटवाई दी। जबर हाँ, ढेर बोला ना, दिमाग खराब बा, वैसे क्यों आवत नहीं है। अब लागत कानी कौन दुनिया में नहीं बहनी कराए चला जाए। हाँ, साल करिए करे ठिस रहबो किया, फिटा रे। यार, बोहनी वहनी न होए का? अरे, जाए देते। ए भैया, यार, तेलवा खतम होइ गे बाटे। ए भैया, का होइ गे? अरे भैया, पता न कानी कैसे डारा भाई, एवरेज ना दी। जाए दे भैया। अरे भैया, हवाई जहाज वाला तेल है, उड़त ज्यादा। उड़त ज्यादा भैया। लेबे अब की? भैया, फ्री वाला डार दे भैया, कह रहे। ला, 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 क्या डारा। फ्री? अरे, डारा कह रहे हैं तो भैया, तो फ्री वाला तेलवा डार। डारा, इनका पैसवा रहा। डारा, ई डारा। आधा लीटर के 1 लीटर? जल्दी करा यार, डाल दे, भर दे इनका भैया, 2 लीटर डाल दे फ्री वाला भैया। हाँ, 2 लीटर डाला इनके। 1 लीटर वाला मगवा निकाला। ई पगला ये बात। ला। पकड़ भैया। ये भाई। आराम से, ज्यादा गिरत बाटा है। और ला। 1 लीटर और। बस करा। ढेर गिरी। ढेर गिरइबे कर दे। भैया, होई गे जा। हाँ भैया, जय राम जी की। जरा रस्तवा में जे जे मिले ना, सबका बता दिया। सबसे बताए दिया। चलो भैया, ठीक है, बताए 1 लीटर के साथ आधा लीटर फ्री। भैया, भुलाया ना, बताए दिया। ठीक हो भैया, बताए दिए। सरवा, हम तो जानी कौनो नवा मुर्गा आवत तो उहे आए, जौन वह दिन यार पैसवा दे रहा है यार। पेट्रोलवा देखत है, बड़ा खाली है। भैया, हाँ भैया, भैया। अरे भैया, का बताई? मरवैया है हमरे का? गाड़ी में अब तेलवा खतम होइ गे और हम पैदल तक मिला। भैया, टंकी उंकी बंद होइ गवा भाई। एक मिला बाथरूम करत रहा, बोतलो धरे रहा, भैया, तो भैया दे देते हैं। ये फ्री मिले तो भाई, हम तो वहीं अरे भैया, चल तो दिखा देते हैं, तो भैया, देखो ना, जाबे अगवा ना, मुर्गा दाहिने बाएं जाबे, वहीं बा बगिया में भाई। अरे भैया, चलते हैं। हम तो भैया, हम बताए देते भाई, अब जाब ना, हम दूसरे पूछ के भाई, चल भाई। चलो। यहीं जाए भैया, दाहिने बाएं, ओकरे बाद भैया, तब वहीं बगिया तैसे फिर कट गया है, वहीं बाटे भाई, फ्री में तेल देत है। जा भैया, भराए लावा। ठीक बा भैया। काहे का हुआँ फ्री में देत हन भाई, उहे टंकी चले ना, वो टंकी बंद हो जाए, उहे चले। ठीक बा, ठीक बा। यार भैया के आवत ना बाटे, लागत बा हमरे सबका ना एक ठे जुगाड़ करे के पड़ी। का जुगाड़ करे के पड़े? 1 लीटर के साथ है आधा लीटर फ्री पेट्रोल। तब तो तू हमका पेट्रोल टंकी सहित बेच लेबे। बेच ना ले राजू, मार्केट बने उठे के बाद 150 बदले 200 बदले बेचा जाए राजू, मार्केट बने जाए। चला एकदम मार्केट बनवा, 1 लीटर साथे आधा लीटर फ्री दे, ओकरे बाद लूटा जाए। हाँ बिल्कुल। चला। ये बाबा ही नो ना आवत बाटे। चिल्ला, 1 लीटर साथे आधा लीटर। ये पेट्रोल कैसे देते हैं? आय! पेट्रोल कैसे देते हैं? पेट्रोल भैया 150 रुपया लीटर। दे देते हैं। 1 लीटर साथे आधा लीटर फ्री। अरे तोरे से क्यों ना रहा बाबू, दे दे। झुन के निकाला। अलावा लाइन ना पहुंचे। जीरो करा मीटर। गए हो, देख गए। पगलान है यार भाई, हमें ना डारे है। अरे यार, आराम से नहीं हो गए। 1 लीटर हो गया, आधा लीटर फ्री वाला डारा। हो गया। 1 लीटर हो गए? हाँ भैया, हो गया। आधा लीटर इनका फ्री वाला दे। भैया, कहाँ लेबे आधा लीटर? आधा लीटर ना चाहिए भैया। डब्बा बनला है? नहीं। नहीं भैया, हमें सब बेईमानी ना करे। आधा लीटर फ्री बा, 1 लीटर चाहे जहाँ ले, लेकिन ले जा। ना ले इनके मुँह खोल के मुँह में डारा। मुँह खोल, मुँह खोल, खोल मुँह। दा सारे को, दा मुँह सारे को। No, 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 no. पकड़ा, कहाँ गए हो? पकड़ा। ए, यार, ये आवा, यार, ये आवा। पकड़ भैया, रुक जा, रुक। संझा होए वाली बा। ए लड़की, हे, कहूँ पेट्रोल टंकी बा? देख, देख, का हो गया, लिख। ओ राजू, पेट्रोल लेने से पहले जीरो देख ले। हे भाई, जीरो में कहाँ बा अम्मन? तोहरे आँख नाहीं देखा, देख ले। जब पेट्रोलो ले लगबे तब जीरो होए। हे भैया, हमें भर दे 1 लीटर पेट्रोल। 1 लीटर दे? हाँ। मैं जीरो ना उतार दी। हाँ, ले। अरे छोड़ा बे। भर, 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 पकड़े है, गिर जाए। 1 लीटर दिया, एको कम ना होना चाहिए। ये उठा डाल देते पूरा। बाहर एक जो खलोए बाटे, हमका लागत बा। ला, बड़ा हो। हम देखत रहब, कम ना हुए जाओ। बस। अरे। फटाफट काम करो। भैया, हो गया 1 लीटर। राजू, कौन पेट्रोल टंकी वाला भी इतने गए बा? भरा हमार। पूरा भरा यार, तेरा भरे में सहूर नहीं ना। यस, थोड़ा भर गया पेट्रोल, बोतल से गिरा। ऐसे भर जात है पेट्रोल? बोतल से गिरा उठाई के। उल्टा बदतमीज, उल्टा डाल बे। आओ, हम देखते हैं, आवा। चला, पेट्रोल डाला। पूरा के डाले, पूरा डाले, सब पूरा। आओ डाला। अरे जाओ। बोतलवा सही डाल। भर के भैया। कहाँ भर के? ये इतना डारे है यार। फिर भरे यार। ऐसे पेट्रोल बेच जात है, मारबे तो सब चापर कइ दिया। अरे राम हो, कुल पेट्रोलवा उट्रोलवा। यस, ना। ई बतावा, ई बतावा, तोहे सबका दिहाड़ी चाही कि ना चाही? ये देखो पेट्रोल चोराई। कौन, कौन मालिक है तुम्हारे सब? हे, देखा, यस जा रहा। ए, मालिक, यस कह के चुआवा, तब भरे। हाँ, लावा डारी। चला, हाँ। डारा। ले। आवत बा, आवत बा, पहुँचे बा। यह देखा, इतना भरा बा, भरा बा। दे, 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 दे। इतना करा, इतना बड़ा ना है, इतना। तब वो, थोड़ा, थोड़ा, तब तो सब बेच हो गया, तो सब बेच हो गया, हटा, हमका बिलवाए देबे, अरे मोरे राम रे, कुल जवन बाटे गिरा। हियाँ आवा, हियाँ आवा, तोहरे सबका ना, भियान से दिहाड़ी मिले ना, भियान से कामे पाया ना, ठीक बा? और जौन बा, तो सब बहुत नुकसान कर दिया हमार। 2000 के तेल लइके आ रहे, 500 रुपया के तेल ना बिकान बाटे। और जौन बा बड़ा सत्य, हो देख, लाई भाग, लाई भाग, लाई भाग। पकड़ ले, पकड़ ले। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।